अरे तो दहिजरी पतोह, कई ठो रंगाया हो, कई ठो रंगाया हो? बताओ, हम टबुरती मरी जाओ। कई ठो रंगाया, हाँ? छोड़ो पहले। ई कौन बात हो कि कोई मंगनी सामान दे दे तो उनके सामान ना दियो भाई? यहाँ किरिच बनाए ठाड़ हो। का होइ गवा? का होइ गवा है? हाँ। हमार पायल टूट गवा है। अरे पायल, अरे भाई तोहार पायल रोज टूट रहा था चौथिया। टूट है तब्बे तो कही था न। अब आज बताए हो, पहले बताए होती तो बदलवाए ना दी। अब आज जाए के जब तोरे नैहरे, अब चलो कौन दिक्कत है, हुआँ कोई तोहार गोड़ ना देखा जाए, ठीक है, बरही है, बियाह ना ठना। हाँ, बरही है का हमहू जानी थे, लेकिन ऐसे ना जाबे। तब कौन में जाबे? चलो हमें पायल लेके दियो तब चलबे। पैसा कहाँ रखे हन कि हम जुरते पायल खरीदवा दी तोका? अपने कोई व्यवहार बना है तैसे ले लियो। अरे भाई, हमार व्यवहार बाद में काम में आई, तू ही कोई से मंगनी मांग लियो। हम ना जाबे, तारे होते है जाई दूसरे से मांगे, तू जाओ मांग के लाओ। अरे भाई, हम कैसे मांगे जे हम पैसा मांगे के बात नाई करी थे। जाओ कोई के पायल मांग लियो, ठीक है, ओकरे बाद में पहिन के चली चलो अपन सखी सहेलर से मांग लियो। नाई लेके देबो तो का करबे, मंगबे करब, कोई से कोई से ना मांगब। हाँ, तो जाए के गाँव में है, देखो, मंगनी पाई जा तो ले लियो, ओकरे बाद में लौट के आओ, दे दिहो। ठीक है, और का? हाँ, आओ जाओ, फट दे तैयार हो भाई, चला जाने, बहुत देर हो जाई। तैयार हम पहले तो खाली पहिने के। तब ठीक है, जाओ देखो, कोई के मिले तो मांग लाओ, जाओ। ठीक है। हाँ। ए बहिनी। का हो दीदी? का करत हो? यह कंडी उल्टत रहन। झुराई तो गवा है। हाँ, झुराई गवा, हम कहन उल्ट दी तो और सुखाई जाए, तो उठाए ले जाई। हाँ। आन हा तोहरे लगे। का भवा? हमरे नैहरे बरही ठना है। हाँ। तो हमार पैलवा गए है टूट। हाँ। तो अपन पैलवा दे देते, पहिन के चली जाते हैं, तो फिर आई दे देते हैं। तो कहिया है? आजिन तो है। अच्छा, तो कब अइबू? आइ जाबे कल। ठीक है, हमहू नहात रहन तो ओका धोवे खातिर रख दिहे रहन, धोए वोए के, तो पहिरे नाई, जल्दी जल्दी में तो जाई ले आई तब दे दी। ठीक है, और का? हाँ, ई रहा, हम जाइत लेके आइत हैं। ठीक है, जाओ। ए। का हुआ है? ई का बजावत चल दियो? अरे, वो बाबूलाल के मेहरारू पायल मांगत रही ना, तो उन्हें दिए जाइत है। तहार दिमाग खराब है, मंगनी पायल के दियत है, अब टूट जाई तो बनवाई दे हैं। अरे, जात ही नाते बाते पे नैहरे जात ही, तो उनका पैलवा टूट है, दई दी। कब्बो हमरो काम लागी तो मांग लेबे। तू राजा हरिश्चंद्र बनी हियो, दान करत हियो, नाई कहूँ नाई पायल। अरे सुना बहू, तू मेहरारू हुए, उनका काम लागी तो वह ले ली, हमार काम लागी तो हम ले ली था, कौन एमे दिक्कत है? सही है, लेकिन जुग जमाना बहुत खराब होइ गए, कलयुग चलेला, कलयुग। अपने सामनवा दई दियो, बाद में यहाँ मांगे जाओ तो कहती, "हम्मे कब दिहो रहा भैया?" नाही, ऐसन उ नाही है। ऐसन नाही देखाती? हाँ। ईमानदार देखाती तू, का हो? हाँ। जाओ ठीक है, लेकिन एक बात कान खोल के सुन लियो। का? अगर पायल टूट और हमरे लग तक आएगा तो तुरंते फेंक दे पायल उठाए के। हे भगवान! चार छह झापड़ तुमका इस तरह मारब कि हम कहेन ना दिए के यहाँ। अबही नवा पैलवा है, कहूँ हुआ 4-6 दिन में टूट जाई। जाओ दियो तब अपने मन के करे के है। हेलो दीदी, पैलवा लियो। जा बहिनी, इतना देर लगाई दिहियो। अरे तो गएन, फिर लइके आएन, फिर वहाँ हमरे आदमी मिल गए। तो बोलत तो नाहीं रहे? नाही, नाही, बोलत नाहीं रहे। हम तो जानी के दादा मांगे हन, बोलत बोलत हुए। नाही, नाही बोलत है, लेकिन जल्दी चली आई, हमहू जाए के नैहरे। ठीक है, और का, हम तो बैठे बैठे कचाई गए। अच्छा, तब बैठ गए रहो। हाँ, गोड़ पिराए लग रहा तो का करी, बैठ गए। अच्छा ठीक है, जाओ, लेकिन जल्दी चली आई, हैं? ठीक है, और का। ठीक। इतना हवा चलत है, वैसे सब गंधाई जा। तैयार होइ गए? अरे भाई, कई चक्कर तैयार होई, अब तोहरे निहायत हमें दिना भर क्रीम और पाउडर पोते खाए मिला। या देखो कितना नीक के पायल मिला। हाँ, नीक तो है। के कई हुए? खदेरे के दुल्हने कई हुए। अच्छा, अच्छा। इतना गरू है पैलवा कि का बताई, ऐसे पायल लेके 2000 रुपल्ली वाला ना, पायल पहिना पहिना ना, इतना गरू लेके दियो। अरे भाई, नैहरवा जाबे हो कि ना जाबे? काहे नहीं जाबे हम? तब कि तो वो है ले लो पैलवा, और कि तो फिर नैहरवा चली जाओ। अरे ठीक है, निकल ऐसे पायल लेबै। हाँ दादा, पैसा हो जाए तो तू वैसे ले लिहो, नहीं तो हम तो कहते 2-4 किलो गढ़ाए लिहो कि ऐसे रगड़ा तो चले। सब बुढ़वन निहाय तो जो पहने रहे बुढ़िया का कह रहे हो का कड़ा? कड़ा, कड़ा होत है, पायल, पायल होत है, ठीक है? वतनी मोट गढ़ाए लिहो। वतना मोट का करबे, अभी हमने अतना है तो कितना सुंदर लागत है गोड़वा में। अब लड़बो कि चलबो? तो रुक जाओ, बेगवा जाई ले आई। बेगवा कौन जरूरत है भाई, एक दिन का खर्ची जात हो कि हुआँ बसई जात हो? बसई जाइत है, कपड़ा उपड़ा ना पहिनब, नहाइब वहाइब तब। बहुत तोहरन के लीला तो अपरंपार है। जाओ दादा, लइके आओ, तू का लइके आवे के चाहत रहा, यहाँ पहले पायल देखावे आयो राम में। तब का करी, यहाँ देखाई जरूरी रहा। हाँ, हाँ, ठीक है, ऐसे हुआँ चलेउ ना, बस ऐसे कह के ऐसे उठाए लिहो, ऐसे बटोर लिहो, ऐसे देखावत चलो कि हम पायल पहिने। हाँ, तो का भे, नैहर हुए, नैहर। ससुराल ना हुए। हाँ, बात तोहार सही। हाँ, हम तो कहते लुंगी ले देब, ऐसे लपेटे रहो, उठाए के ऐसे बांधे रहो, और ओकरे बाद चलबा तो दूरिन से देखाई पायल पहिने। तो का भे, नैहर हुआ, चाहे जौन पहिन लेबो ना, तिकड़म ना होई। और ससुरारे में पहिन लेबो तो तिकड़म होई। तू जाओ, जाओ महारानी, जाओ लइके आओ, लइके आओ। तोहरन का तो ई ढोंग ना, का बताई, मर्दन का जिंदगी खराब किहा डारत है एकदम, परेशान रहत हैं बेचारे दिन रात। तेल जितना है इतने में जाब। चलो, बेगिया ले आए। हाँ, चलो, चलो, तेल वोल जितना है उतने डलाए, करकच ना किहो कि और डलाए लो, ठीक है? वहाँ मंगनी गाड़ी ना दे पाए। तहार जियरा कही तवन तू किहो, ले चलो पहले वहाँ पहुँचाओ तो। किर किर किहा रहबो कि भइवा हमार मांगत है, चबिया दे दे, दे दियो। दे देबो तो तहार काम होइ जाए। हाँ, तो तेल डलाई है, हमरे पैसा ना है भाई, हम मंगनी गाड़ी देबो, ओकरे बाद तेल ना डलाए पाए। चलो, बड़ा चुनिया है। अरे चुनिया ना है, हुआँ हम लुटाए दी ना। लुटावे तो तू जाता है। और जे गाड़ी मांग लेन मंगनी, जैसे कह देब कि देखो इतना कुल कचड़ा लाग है, का धोवाए लाग। बैठो भाई, बैठो, बैठो, फट दे, बैठो। चलो। का? कहते संझक तैयार होइ जाओ, चले के बुआ खिया। जाओ, तू चला जाओ। काहे हम चला जाई, तुमका का भवा भाई? पहलो वहलो अभी अइबे नाहीं किन तो कौन मेर चला जाई? तो मार दे फुफुनवा फूट जाई, पहलवा ना आया तो मांग के लाओ उनसे ना। बे अभी कलिया गए रहन उनके घर, अइबे नाहीं किहीं अभी। तो ना आए तो फोन करो भाई। नंबरवा हम नाहीं लिहे ही उनके। तो नंबर नाहीं लिहे, कलिया गई रहा ना, आज तो नाहीं गए उनके घरा। हाँ, आज तो नाहीं गए। जाओ देखो, आइन हुए तो आपन सामान मांग के लावो, आपन सामान होते हुए दूसरे के दिहा ही। अरे जाओ, तू चला जाओ, घर दुआरे के होइए ना है। घर दुआर कहूँ हुआ के उठाए लिहा जात है, ताला मार दियो, चलो, बुआ कहिन ना कि उन्हों ले आयो, ठीक है? ठीक है, तब और का जाइत है। हाँ। नादा सानी कही भाई हो? हाँ, यह तो करत रहन कि भैंस भिड़ावे के जून होई गया है। तो भैंस का हम भिड़ाए दी थे, अब्बा वो लड़िहैं, तू जाओ पायल मांग के लाओ। ठीक है। हाँ, हम बांधे दी थे। दीदी, हे दीदी। का हुआ बहिनी? आई गई नैहरवा से? हाँ, नैहरवा से आई गई। कलिया आए रहन तब ना आए रही हो, तोहार नंबरो ना लिहे रहन। तो का है? तनी पैलवा दे देती, हम बुआ खिया जाए के अपने। पैलवा? हाँ। कस पायल? कस पायल? जौन इतना दिहा ना तुमका। आई भागो बहिनी, हम्मे कब पायल दिही ही? भागो बहिनी, अभी कंडवा उल्टत रहन, आयु हम मांगी हो दिहा ना तुरंत ले जाए के, कहा थी कि पैलवा नहीं दिहु है। अरे बहिनी, का चोरी लगावत ही इंजाम इंजाम, जब हम्मे पायल देबे नहीं कियो तो हम कैसे जानी पायल? अरे भगवान, कितना सरासर झूठ बोलत ही, अब हुआ क्यों रहा नहीं कि जेकर लायक देखो। उठाई दी। अरे भगवान, हमार पैलवा दे दियो बस, ठीक है? पैलवा हमें नहीं दिहो तब का दे दी? अगर तुमका हमार पायल चाहत हो तो दे दी कहो। हम तोहार ना चाही, जौन हम आपन दिहे रहन ओका चाही। चलो उल्ट के देखाओ हमें, और ना गोड़ देखाओ, हम आपन पायल चीन्ह ना जाबे। एक मेर बहुत पायल रहत है, ठीक है? एक मेर रहत है, लेकिन उ चीन्ह रहत है, यहो समझाओ। कौनो चीन्ह ही नाहीं रहत है, ठीक है? एक ठो अपने नैहरे पाए हन, एक ठो हमार आदमी दिलाई दीनी, और तोहार पायल कब हम ले लिहन तुहसे? अबहीं आयो कहो कि हमरे पैलवे ना आए है और टूट है, हमें दे दो तनी नैहरे जाबे, ई मेर तो नाहीं करे के चाही, ठीक है? यही मेर नाहीं करे के चाही, तू चिल्लाओ झूठ है, हम जब तहार पायल लेबे नाहीं किहन तब काऊ जाने। अरे तोरे समाई ना ओका, ठीक है, हमार पैलवा ले लेबू तो, नहीं तो दे दियो, झूठ ना बोलो ज्यादा। समाई या ना समाई, ओसे का करावे के है? का करावे के है? मने नाहीं लेबू पायल तू हमार? पायल हम ना देबे। तो हम थाना पुलिस कह देबी, ओ समझ लिहो। जाओ कह दियो थाना पुलिस, देख लेबे वहाँ। देख लेबे वो। हाँ। हम यस नाहीं जानत, नाहीं देबे ना करी। हमारा आदमी बोलत रहे, लेकिन हम दे दिए ना उनके चुप्पे में। तहार आदमी जाने, तू जानो, ठीक है? तू जानो। अब अम्मा वैसे बोलत रहे कि लेके जा तू दियो थी, ले ली है तो का करबू, तो सही बतिया है। आज के जमाना में केहू के ऊपर भरोसा करे लायक ना है। तब के कहत है कि तू विश्वास भरोसा करो? तो दे दियो हमार पैलवा, ठीक है? कहाँ से दे दी? कहाँ से दे दी? जहाँ से लेहे रहे हो। हम पायल लेबे, कोनो सबूत हुए तो बताओ। अब सबूत तो ना है कौनो। तब कौनो सबूत होए तो दिखाओ हमें कि हाँ, इनके तो सामने इतना ना जाने तू घटिया है, तोहार इतना सोच है कि लइ लेबू और फिर दियबे ना करबू, हमें नाहीं पता रहा। अच्छा, ठीक है, तो अब जान गई हो? जान गई हूँ। तो अगली बार से दिखाओ। देखो, का गोड़ दिखाई? का गोड़ दिखाई? हाँ। धोतिया ऊपर करो तो। अब का धोतिया ऊपर करी, का ऊपर करी? का ऊपर करी? ना दियो तू। हाँ, जाओ। सोच विचार के दइ दियो हमार पयलवा, ठीक है, लइके आई हो जवन। पायल हम कहाँ दे दी, जब हम लेबे नहीं किहेन तो कहाँ दे दी? अतनी झूठिन है कि का बताई। चाहे हो तो बड़ी सकियत ही हो। अबहीं बोलत ही ऊपर से। हाँ, ठीक है, जाओ। का भई रे, तोका घरा में हेरी थे, ते हियाँ पिछोरवा बैठी ही। तैयार हो? जाओ तू, चला जाओ, हम नाहीं जाबे। अबहीं तू पायल लावे गई रहा, कह रही पयलवा ले, ओकरे बाद में तैयार होइके चली थे, अब का होइगा? जाओ, चला जाओ, घरे केउ ना है, हम नाहीं जाबे। तुहका घर का बड़ी चिंता है, जब हम कही थे कि चलो तो तुहका कौन दिक्कत है भाई, सथवा चले में यहाँ घरा के उठाए ले जाई कि चोरी हुई जाई घरा? का भा बतइबे? कुछु नाहीं भवा, हमार जाए के मन नाहीं का, तबीयत खराब है। तहार तबीयत नाहीं खराब है, कुछ बात जरूर है, बताओ का छिपावत हिस? बोली। जौन ओइ दिना पयलवा खत्ती बोलत नाहीं रहे हो? हाँ, हाँ, बाबूलाल के दुलहिनी का। हाँ, दइका है ना, कहा थी कि हमें दियबे नाहीं किहो। दियबे नाहीं किहो? तोरे समनवा लइके गएन है। तो मने हमरे समनवा दिहियो है दादा, मने 10-12 हजार के पायल में हजम कइले है ऐसे? बाबूलाल नाहीं कहियो? वो नाहीं रहे घरा। ओकर मेहररुआ तो ठीक ठाक देखात रही, तू कह रही ईमानदार ही, तब कैसे बेईमानी करे लाग हो? अब पता नाहीं कहाँ हजम करत ही, बताओ मने, कहा थी सबूत देखाओ। अब सबूत का हो, तू उनका वीडियो कैमरा बनावत रही हो, मंगनी सामान केउ दिया था तब का कैमरा बनाए लिया था कि हम तुका मंगनी दिहन है? नाहीं मानत ही। नाहीं मानत ही? तो बाबूलाल से मिलो तू एक बार जी, उनसे कहा हो, देखो अगर वो ईमानदारी करिहैं तो तुहका पायल मिल जाई, अगर उन्हों बेईमान निकल जइहैं तो पायल ना मिली तुहका। अब अगर पायल ना मिला तो घरा में यहाँ पल्लवा बंद कइके काढ़ब तुहका। कौनो बात समझाओ कि एका यह कदम उठाए के उधर न जायो, लेकिन तू मानत नाहीं हो, अपने मन के चले लागत हो। अरे हम नाहीं जाने रहन कि इतना। तब जौन कहेन ओका सुनियो कि नाहीं सुनियो? हाँ, सुनन, जाइत है, मिलित है। जा मिलो बाबूलाल से तब बताई। ठीक है। हाँ, कहूँ गए हो हियाँ चौराहे पे, यहाँ अब यह रास्ता में मिली है। हे भैया रुको तो। का होइगा? का होइगा? हाँ। कहाँ रहे हो? चौराहे पे ना, का बात? बात ई है। हाँ। तोहार मेहरारू हमार पायल लइके आए रही, अब पानी पिए थी कि हम नाई लइके आयन है। अबहीं ओइ दिना गई, हम मंगनी मांग के लइके आए कि हम नैहरे जाए के है। अरे मजाक किहिस होई। भैया मजाक नाई करे रही, लड़ लिही है, ठीक है, कहा थी हम लेबे नाई करे न, कौनो सबूत दिखाओ, ई दिखाओ, ऊ दिखाओ। भाई मजाक, और आई ही पहन के हमसे बताए नहीं जुड़ता कि खदेरू मेहरारू के लेके आन। नाई भैया, पानी पियत ही, उन्हें समझाए दो कि हमार पयलवा दे दिया, हम मजाक अपने बुआ खिया, ठीक है? अरे ठीक है, परेशान ना हो, मजाक किहिस होई, दे दिया, अब चलो हम देवा दी। जवन मेर झगड़ा करी है कि का बताई, हमार आदमी हम मार के मार डरी है, ठीक है? चलो, चलो घरे चलो, चलो हम देवाई। हाँ, चलो। ये भूले जा रहे हैं सब। ए। का हुआ? पयलवा इनका काहे ना दिए थे? केस पायल? देख लियो भैया, देख लियो। केस पायल? केस पायल? हाँ। अरे जात रही तब हमें दिखाई ना रहा कि आदे हम लेके आन है। अरे तो दहिजरी पतोह कई ठो रंगाया हो, कई ठो रंगाया हो? बताओ, हम डबरती मरी जाओ। कई ठो रंगाया हो? छोड़ो पहले, ई कौन बात हो कि कोई मंगनी सामान दे दे तो उनके सामान ना दियो भाई? अरे हमार अम्मा पयलवा दिया रहे, एका चुप्पे रखे रहन तुहसे चोरी। हमसे? ठीक है? हमसे चोरी? हाँ, तुहसे चोरी रखे रहन। कब तोहार अम्मा दे दिन भाई, हम नहीं जान पान। अब हमार अम्मा चाहे जौन चीज दिहे तो तुहका हम बताइब कि चीज दिहिन ही? बिल्कुल बताओ, घर में हम रही। काहे बताई? घर में रही तो भाई तो हमें बतावे के पड़ी ना। नहीं, तू कई ठो खरीद के हमें दे दियो है, तुहका हम कुल बताई? हम देखी तो पहले तोहार अम्मा कौन दे दीनी? का देखबा हमार अम्मा कौन पयलवा दे दीन ही? इनके नैहरे चला जाओ, जब होश आवे लागो तो 20 रुपया हाथे धरत ही, अम्मा इनका पायल खरीद के दे दे। अब देख लो भैया, सरासर झूठ बोलत ही, हम का करी, हमरे कुछ समझ में ना आवत है। हमरे तू ना कहो। काहे ना कही? पैदा किहिन ही, ठीक है? हाँ। अब जवान कह दिहे तो हमें ना दिहे तब क्या दी? अरे भाई। अरे तब भूसी है ना कि तू खरीद के हमें दे दिया पाओ। कुल तोहरे नैहरवा से आवत है। तब और का? बड़की नैहरवा वाली बनी। हमार पयलवा दे दियो, ओकर बाद लड़ो दोनों जने, ठीक है? कोनो सबूत है? देख लियो, कोनो सबूत मांगत ही। उहे तो नाई भावा। हम सबूत हन हम। अरे तू चुप रहो। अरे चलो मारो वारो ना, ना, ठीक है? एक ठो पायल ले लेबू तो राजा नाय होइ जाबू, ठीक है? अब इनके ऊपर हाथ नाय उठाई था हम, अब्बे मार देब कहूँ, अब्बे बस बैठ के टेपे करिहैं। वह तो केहू का लइका लागत है कि तुम्हें हमें सैंडलिया छापे के परी गलवा में। रहे दो भैया, झगड़ा ना करो, हम संतुआ कइ दी था पायल, लेकिन तो आटी नाय कहियो, यो कहो समझ ली। अरे संतोष ना, गवाही मांगत ही भाई, हम खुद गवाही हन, हम खड़ा रहन, मोटरसाइकिल पोछत रहन, ये गई, हमें जुटते दिखाई नहीं कहीं। अरे भैया, हम कंडा उल्टत रहन, वहीं गई मांगी, हम घरा लई का न दियन, अपने आदमियों को बतायन है, उन्हों देखिन है। हमरे घर में पता नहीं कहाँ से चोरकट्टिन मेहरारू पर गए दादा। अरे तू चुप्पा रहो, जान पाओ कि नहीं? हम तोरे अम्मा के लगे फोन लगाई थी। हाँ, लगाओ हमरे अम्मा के लगे फोन। तोहार अम्मा अब्बे बतइहैं। हाँ। रुक जाओ, लगाई। कहाँ तू लगावत हो? तू मोबाइल देबो, अम्मा के लगे तोहरे लगाई हम भाई। बस कहबे कि लगाई दिया हमरे अम्मा के लगे फोन, तो कहबो रिचार्ज अम्मा नाई है। और एकरा बाजी निकरी आवा। हाँ है, लाओ, लगाई लो। नाई, हम फोन भैया, हम जाइत है, हम संतुआ कह दी था पायल, तोहार मेहरारू बहुत बाजा ही, ठीक है? देख लो, सरासर झूठ बोलत ही क्या? अब का बताई, अब मारी पीटी तो वहू नाई ठीक है अब। नाही, झगड़ा लड़ाई ना करो, का बताई दी, अब मार तो हम जाब। भाई, अब तोहरो बेइज्जती होई, हमरो होई, इनके का जाई? अब का जाई? हमार का जाई? हमें कोई दिया खा रहा जब ये घूट के पी ली तब का? हम जाइत है अब। हाँ, चाय वाय वही से घूट के पी गए। हम देखे ना, हमसे ज्यादा झूठ ना बोलो, ठीक है? दहिजरी पुतवा तुम्हें कई बाजी कही। का? 10-12 हजार के पायल है, बस तो तू कमाए खवाए नहीं पावत हो। हाँ। और जब बेईमानियों करी था, तो तू कहता, "हाँ, हाँ, दीन ही हमरे सामने।" तो बेईमानी काहे करो भाई? ईमानदारी कमाई अटत है कि बेईमानी की अटत है? तो तुम्हें कुल लागे। हमें का लागे? हम बुलाए लाई थे, दे दो, दे दो पायल। दहिजरी पुतवा लागत है, तू लेबे न हाव। अब बताओ का करी, तू काहे यस काम करत ही भाई? देखो, काम ऐसा है, तहर सिलो है। हाँ। और बेचा जाई, 10-12 हजार मिल जाई, तो कौन मन बेचा है? ठीक है, अब तू ही घर चलाओ और का। अब घर का चलाई, कहूँ देखो, कहूँ परा नाई रहत है। और मैं कोई सामने हमें थोड़ी दिहिन ना। हाँ, ठीक है, तो हजम कइ जाओ, कौनो दिक्कत ना, हम ना बोलब भाई, लाओ मोबाइल दे दियो। हाँ, वो लगायो ना फोन वोन कहूँ। ना लगाएब, ना लगाएब। ठीक है, जाइत है। ठीक है। अरे राम हो। हे बाबूलाल, वो मन बाद ही मले भैया, चार ठो बात करे के तरह मला तब में दिक्कत हुई, इधर आओ। का बे भैया? हम ही कहत रहेन। हाँ। मेहरारू हमरे, तोहरे मेहरारू कहे भैया दिहिन ना पायल। हाँ। तो उ पयलवा दइ दियो, बहुत होइ गया भैया, अबही उन्ने हम भेजन ना। हाँ। तो उहे कहा थी कि दियबे ना किहिन ही, ठीक है? बात यस है ना खदेरू भाई, ऐसे आओ बताई। तोरे मलकिन आई ना? हाँ तो? ठीक है? हाँ। तो भाई हमसे हर बात बताइन। तो हमें भाई विश्वास रहा तोरे मलकिन के ऊपर के दिहिन होई। सुनो पहली बात दिहिन होई कि मने दिहिन ही बाबू? ना समझो बतिया भाई। हाँ। तो हम ओकरे अम्मा से बतवानेन। हाँ। तो ओकर अम्मा कहत ही कि भैया हम खरीद के दिहन है, हमरे लगे ओकर पर्ची है, और चलो जौने सोनरा हियाँ लिहन है, ओका हम पुछाए दीत है। अब बताओ कौन मेर हम मान ली भाई? अरे तो गुस्सा उनके ऊपर बहुत बुरा लाग रहा भैया, इतना मार मारेन है कि भाई घरा में यहाँ परी रोवत ही, कूँ कूँ किहा ही। अब मूड तोहरे ऊपर ज्यादा खराब है भैया। अबहीं तक मैं कहत रहे कि उनका आदमी अब कबूलत रहे कि पायल हमरे सामने दिहिन ही, ठीक है? हाँ, हाँ। और ओकरे बाद में यहाँ अब तुहू मुकरा जात हो कि पायल देबे नाई किहिन ही। हम देखे नाई रहा भाई ना। का बात करत हो यार, मने तुहू बेईमानी पे यहाँ उतारू होइ गयो? ना, बेईमानी का है उतारू होइ गयो यार भाई, देखो हमरे आई गयो, आई गयो तू मेहरारू सिखाए में यहाँ। हमरे कहे के मतलब ये है भैया कि देखो तोहार परिवार हो, चाहे मारो चाहे पीटो। हाँ। वैसे हमें मतलब ना है, लेकिन अब भाई हमार बूढ़ा उढ़ा साफे साफ ऐसे गवाही देत हैं, जबकि हाँ भाई हम खरीद के दिहन है, तो का करी भाई, माना मेहरारू के ऊपर अपने लक्षण ना लगा सके थे ना। चलो ठीक है भैया, तू खाए के राजा होइ जाओ, हजम कइ लियो। बेईमानी करबो ना तो अटी वटी ना आई तोहरे। हम संतुआ करे देते, संतुआ करे देते। अब मेहरारू लड़के हुए भैया तो कितना उन्हें मरबे करब। अब गलती कइ दिहिन, तब जौन गलती कइ दिहिन वापस थोड़ी आई, बहावट ही वापस आवत है, ना आवत। ना आवत भैया, तो हम अब तोहरे चक्कर में अपने मेहरारू के झूठे मारी थोड़ी। अरे ना मारो भैया, चलो ठीक है, रात गई बात गई, आज के बाद में यहाँ तू भैया हमसे ना वास्ता रख्यो, ना हम तुमसे वास्ता रखब। खावा पीबी सब खतम तोहरे खियाँ से। अरे जाओ यार, हमरे मेहरुआ से बढ़ के हो।